तुहैं खेते से आने मनई नहीं देखात, असन करत हउ। तोहार दिमाग खराब हो जाता। अरे, पानी के नौटंकी चालू किया, नाचे कूदे वाली। का गंधात है अचानक? आराम आवा। उठा, चलो। अरे, हम ना चलब। काहे ना चलबो? हमार हालत बहुत खराब ही है। तोर हालत का होइगा? जो नाचत रहो वही? नहीं, कुछ नहीं। तू चलो, हम आई तहन। का गंधात है इतना तेज? अरे, तू नहाए ना, ना चार दिन से, वही गंधात है। हम नहीं नहाए हैं। कैसे बताई कि हगी मारा में। का निचवा देखाता है? इस झाड़े फिर मारे हो। हग मूत दोनों मारी। वाह रे मनई, हमका तो छोड़ा ना। तू इसे कई दिन का नहीं जाता। हमें का पता नहीं संस्कारत हो। ना कह पा जाते लेटरिन। अरे तो तुम्हें कहा तो नहीं। जा, मैं छुआ ना। ना, ना, जा, जा, जा। अपना से लेके हम जाती हूँ। रुक रे, कच्छवा धोए दिए। का कहे? कच्छवा धोए दे? अब धोए दे कच्छवा। अपन हंसिया लेके आया, हम जाती हन। इतनी देर से कही तान के हमर झाड़े लागे, झाड़े लागे। छुट्टी नहीं दे, का करी? चली हमहू धाने के बेरन डाल दी, सबके धाने के बेरन परती है, हमार धाने के बेरन पिछरी जाती है। डार दी अक्सर के हुए, नहीं तो फिर पता लागे धाने एक्कौ न हुए। और खेतवा वही चार दिन पहले जोताए रहे, खेतवा एकदम साफ है, खाली बेनिये छोड़े का है एकदम। खेतवा तो हमार चमचमात है एकदम, खाली बेरन डाई दी। आज डाई, ऐसा हाई हाईब्रिड धान के बिया आइ गा है कि आज डारो बेरन, चारे दिन में बेरन तैयार। मेढ़ी सेढ़ी मार दी, बाकी धान के खेत एकदम सब जोता बोवा है। अरे बाप रे बाप, अबहीं तो चार दिना पहिले ई खेतवा जोताए रहन भगवान, और इतनी बड़ी बड़ी घास कहाँ से होइ गया हमा? ई हमरे बस के ना, ना खेत और खेत गोड़े और जोते का, जोतावे का, जोतावा जोतावा देखा हम तंगाई गए सार, चारे दिन में बताओ इतनी बड़ी बड़ी घास होइ गए। और हाँ, एक दिमाग हमरे और आवा, अगली साल सरजू बावन लगवाए रहे, तू तो कहत माँ चौंचियात हैं कि मंसूरी नहीं लगायो, मंसूरी नहीं लगायो। ई खेत हमरे बस का नहीं गोड़े जोतावे का। और चलतान वनही से कहब, अब की धान तू लगवाओ, हमरे बस का ना है ना। ई थोरो कहब कि हमार घास या झउआ भय। वही जौन घर ही खाए खाए धुंधुआनी है ना, तब दिमाग सही आए, जौन हुकुम पे हुकुम डोलावत ही। चलतान हमहू घरे, ये हमरे गोड़े झोरे के बस के बा तनी बड़ी बड़ी घास। हमरे बस के नहीं ना, अपन बेरन डरावे में। चाउर बीन ली, नहीं तो एको दाना राती के ताई यहाँ ना कि खाए लेबे भात। बंच के आए गया लफंगाई कह के। का जनी कस हाथ गोड़ रहा, कस नाई लपक के चाउर उठाए चबाए लेगी। हाँ, हुआ हम शौच के आवतन, हाथ धोए हन, अच्छा। हम देखत रहे ना शौच है कि नहीं। हरदम बरी रही हैं। बरी रही थी हरदम? कौनी बारी कोयला तो खाती हैं। अरे बड़ी नीक ही हो तो। अब चौरा तो उठा के चबाई लिहा, और धनवा बेरनिया का नाम नहीं लिहा, का परे कि ना परे, दुनिया के बेरन पर जाती है। हम नाव ना लेब धान के बेरन परे का। का कहा? नाव ना लेबा? तो के छोड़ाए बेरनिया, के बैठा बा तोहरे? अब की बेरन तू छोड़ाओ, हम ना छोड़ौबे। हम छोड़ाई? काहे हम छोड़ाई बेरन? अगली सलिया चाँव चाँव करते तो रही है। सरजू बावन धान लगवाए तो कहे मंसूरी लगवाओ। जाओ अब की तू छोड़ाओ, अगली साल हम छोड़ौबे। अच्छा, तो ई बात यहाँ आए कि अब की हम छोड़ी धान एक बेरन, ओकरे बाद तू छोड़बो, पटैती करत हो। और का? हाँ, तो सुन लियो हमारा। हाँ, सुनाओ। हमहू जितना दिन से आई हन, बनावत आई, खवावत आई, तोहार कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा करी थी हन, उतना दिन तू हमार कपड़ा लत्ता बनाओ, खवाओ, चौका बर्तन करो। तो हाँ, हाँ। बेरन छोड़े जाबे। यही तोहार अम्मा सिखा के भेजे नहीं है हियाँ, जाओ कपड़ा लत्ता। अम्मा इहे ना सिखा के भेजे है कि हमारे बिटिया कहा धान के बेरन छोड़े का। नाही तो हम मेढ़े के डाँड़े ना जाब, चाहे धान के बेरन परे चाहे ना परे। बेरन अबहीं ना आए, परे का खेत जाके छिकवाओ, वहाँ बड़ा करो का। हम ना जाब हुआँ गोड़ जोते वका, रहाई दियो, हमरे बस का ना है ना। बेरन परे चाहे ना परे। फुर्सत में चलो हमरे साथे खेते। हाँ, चलो। हाँ, चलो। तुहूँ गोड़बू झोरबू, हम ना, हमरे बस का नाही ना। का कहे? कुदार फरुआ हम उठाई? मेहररुआ सब करती हैं, नरियगा जाथिन। हमहू जानत ही जुगाड़ इनके। एक एक दाँड़े कहियो गवे ना ना। हम देखे हैं ना, ओमा कतना खर होई गवा। अब ये गोड़े झोरे कहत है ना, हम पहिले उठवाई थी हम हँसिया इनको। चलो हमारे साथ घास काटे तो पता चले। हम तो खेते जाई थी, हमें परी परवाह है खेते का, इनका कोनो वो है ना ना। चलो हमारे साथ खेते। हाँ, चलो, का हम डराई थे? हाँ, चलो। चलो। चलो, आओ तो बीनब चाउर, चलो। हाँ, चलो। हाँ, चला। हाँ, चलो, चलो आगे, मालतवानी, हाँ, चलो। हाँ, चलो। बताई, लागत हमसे खेतवा गोड़वाइन के रहे का, गैन घास देख के भाग गए डर के मारे, लेकिन माने ना। चली देखी, भगवान ही बचावे। अरे, कहत रहे हैं कि खेत गोड़े के परे। चतुराई के मारे ये बहुत बुद्धि लगा है। जब खेते के मेढ़े आवे तो देखें कि ओमे कतना खर भा बाटे। हम तो जानते हैं कतना खर भा बाटे। पहाट ली बढ़िया से। पानी ले लेन है, प्यास लाग जे घाम बाग तो। हाँ। हम यहाँ पहुँच गए तो वहीं आ। आई तहान। गोड़े में जाँत मांगा रहत है। अब छक्का चौका लगावे होते तो कहाँ पहुँच गए होते अब तक। हरदम कर, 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 चलाओ। चली नहीं जात है। चले अपना से नहीं जात है। हम हियाँ पहुँच गए, चोटी के चाल चलत है। कहा? मारे घास के, मारे घास के। ले आओ, चलो हँसिया पकड़ो, बैठो। तू इधर बैठो आगे, चलो कटाओ घास। बड़ी खई हँसी है। काटो। Oh, no, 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 no. अरे दादा। अब भाई हम यहाँ पहुँच गए, तू वहीं यहाँ। ये हँसिया में नहीं चलती है। हँसिया में नहीं चलती है? कटते नहीं ना। नौटंकी ना करो, बता देती हन, जानती हन तार कला। काटा चुप्पे। बड़ी खई हो है। हम तो जी लुकवावत रही, लागत आज हमसे कटवाए के रही। बहाना बनाए। हम पूरा काट ही डालेन। दादा, दादा। तोरा बहुत नाटक आवत है। हँसिया ना पहटे रही का रे? नाहीं का पाटे रहन है। तब कैसे झटका लेती है हँसियवा? पता नहीं कैसे तोहार झटका लेती है। हमें लागत पहाटे ना है ना तू सही से। लाओ तू काटो जाई, हम तब तले पहाट लाई। देखो, कितना बढ़िया कटत आवे ना पहाटे। अरे तो तू आपन पहाटे हो, हमार कहाँ धारिन नहीं, नहीं, हम देखो। ले लियो। हम लाओ का ले ली, तोहार वाली चलत ही बा, लाओ। अरे दादा, लागत कटवा के रहे। इतने की जोर हँसिया चलत ही है। गिरी परन यही में कैसे बची है? इहो ना चलत बा तुमसे? कहाँ पइन है हँसिया? ये कब पहाटे भाव तू? तोरा कैसे ना पहाटे है? तू काटो तब तले हम जाए पहाटी लाई। पहाटे है का पहाट लो बा? तोरे हँसिया है, देखो कैसे चलती है, देखो, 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 देखो। तू कुछ कहे होबू अपने हँसिया में तब्बे कटत ही है वो। हाँ, जादू कइ के लेके आई हम। जादू के ही। चलो काटो। दुनिया भर के नौटंकी ना काटो। अब कौन बहाना इतना खर हम अकेले काटेन। अब कैसे बचा? देखता हो, पूरे खेते भर में अन्नो घास हुए, मैं कौन बाहर एक बेर जामे। चलो काटो, काटो हम देखी। लागत मुहूर्तिया कटवाए के रही, कटवाए के रही, का बताई कैसे जीव बचाई। हे सुन थई से रे। का भाई? जौन है हम कहा ना, सुन हमार बतिया। का भाई? ओ, ये हँसिया धई दी तहन, जाई हम पानी पियाई तो आई तहन, है? काम एको ना कियो, प्यास लाग गए? अरे प्यास लाग गए, जाई पियाई। अबे आई तहन हम, जाई पियाई। ए, सुनो, वो बोतल रखा बा, पानी लाई हम। पी लियो, काटो। अरे दादा, कौनो बहाने नहीं चलता है। लियो। हाँ, हम धरे ही ताकि गरम ना होए पानी। लियो, पियो। पी लियो, काटो। तो पानी ले आइस रे? लावत नहीं रहे ना। बड़ी हँसिया है। पी के आओ, काटो फट से। इतना काट दे ना, बैठा है। तो तनी हँसिया चलत है, काका हँसिया नहीं चलत है। अब कौन जुगाड़ लगाई? हे, हम कहन ना रे। अब का पिछड़ गए तोहरे? तू काटो, हम तनके समथाई ली। कहाँ समथाए जाता है? कहाँ समथाए जाता है? अरे, किंचब समथाई ली। हमरे गोड़वा पे? हाँ, काटो, काटो, हम तनके समथाई ली। सुस्ताए के तुरंत काटो, एको काटी ना, सुस्ताए ली। लाओ, आराम कइ ली। रातों में आज आराम करे के नहीं पाए रहे, मच्छर रात भर काट लिहिन एकदम। सारे नोच लेहे रहे मच्छर। ये बिछाई ली पहुड़िया ही आराम से। तो किंचा को काम इनसे हुआ तो नहीं। हाँ, बहुत आनंद आवा। मजा आइ गए। थक गए एकदम। काटत काटत एकदम से। बहुत मस्त है। का भाई रे? तू आराम करे के लेके आई रहा ना? तुम्हें देखात नहीं हम पहुड़ा बाटेन। तू आराम करा, आवा, आओ। अरे तो हम कहन तनके समथाई ली, लाग ऊपर फेंक दीनी है हमारे। तू इन में रहतिया से करो करे, समथाई तो हम, काटा तू। अब जितना घास हम काटे, उतना घास तू काटा। अब हम बैठ के देखब। अरे तू देखे हमका बरस ही भइये। यही ठाए काटो। समथाओ। यही काटो, यही। कुछ करे न धरे कहो, समथाओ, समथाओ। तू कवन कटाई काटत ह? जब ई कटते नहीं ना तो कैसे काटी हम? तो पिछवाड़ा उलार उलार के। ताकत कहाँ से लागत है? हियाँ तो लागे। हथवा से लागे, पिछवा से लागे? देहिया पूरी ताकत लागत तब्बे कटे। कवन बहाना बनाई? देखी तिहन तोर नौटंकी हम। कही तिहन काटे के बैठे का? हाँ, काटी तहन मार चौचियाती है। काटी अलगे रखे हो। मैं देखित कतना काटे तू। अरे, तुमसे कम हमहू न काटब। हम कबो काटे नहीं ना। हम बहाना बनाई ससुर के, कहीं लागत आज मार डरे ही खेते में हम। अरे, हम कहे न रे। एकदम लाज शरम धोए लिहा का? पैमाने भरे मनई मनई हैं। अरे, हम कही तहन। अंगूरी चटाई गए? ये का दाएं सनकारिन, अब दोबारा सनकारत हैं। कहीं आदत इनके खराब है कि हमें कुछ समझे में नहीं आवत। का तू सनकी मनकी लगावत है? नाही, इनका इज्जत के साथे रहा करा, ठीक बा? बहुत कला न बघारा करो, एकदम से वो होइगा है नकटा। लागत है कि दिन बा दिन मा सनकारत है। का दिमाग तो ना खराब है? ई लागत हमें जाए न दी, कौन बहाना बनाई हम भगवान। एक आइडिया आवा, औ एखन कहीं तू जाए दे। लेटरिन लागे है, पेशाब बहुत कस के, समझते नहीं। कट्टा का ना बैठा हो? अब रोवे गावे के नाटक नखड़म छुट्टी ना दी, अब काटे के पड़े तो काटे के पड़े। हम तो ये रोए गाए ना जाब, ठीक है? बहुत मुँह ना बनाओ। हम दयाए वाली ना हुआ, एक तरह रोए गाए हम चली जाबे। लागत है कि बीमार हो का। चुपाई मार काटे, बता देत है। एखन बना ना रोई कि छुट्टी दे दिए हमें। कही ध्यान बैठ जा, काटो। हँसिया उठा चुपे। हक मारे का? पता नहीं गंधा है। अब वहीं की आराम आ। चलो काटो। वाह। अब कैसे काटी? जैसे काटत है वैसे काटा। अरे पगली, जा पानी लाओ। पानी? पानी लाया ना भाई, पी के तो पेट ना भरा। अरे पिए के नहीं ना। तो कौन जरूरत पड़ गई तुम्हारे पानी घुमा लगाओ तो? अरे देख पिछवा कान लफो दे हन। लफो दे? हक मारे, हाउ तो नाम धर के बात खा रहा। तुम बताओ ना रहा। अरे पगला, तू तो तबई न गई दान। जाई नहीं दे तू इतना। हम जानी सनकारत ह। हाँ, सनकारत दान, तू दान मेरे लगाए रे। गंधा तो हमरे से, हट जाओ चुप्पे। झउआ में लफो दे। पागल है भाई हमारे। भाग ली भैया, हमका छुआ ना बताई थी। ओए अरे हो। जा अपन धो धाओ। मारी वारी कह के जात हैं। नरक मचाए दीन। किंचप काटे का है, हम तो दोनों मारी। काट भाई, जितना काटे करा इनका, इनका नीक नीक नौटंकी ना, हमें का पता के झाड़े लागी है इनके। हमने संकारा कहाँ है? हमें कोनो पता नहीं। अब रह गया धाने के बेरन परी है। अब परे चाहे ना परे, मरो बस कहना है ना। आ जाए तो यह करता ना, बिहान बुलाए के लेके आए तो और ड्रामा चालू करे।